भर जल्दी, जल्दी भर। जाके बनारस में बन जाबै चोखा, गोरिया दिहली गजोधर के धोखा। का बा? अरे भैया, हम तोरे से केतना बड़ा पागल पूरा दुनिया में ना देखे। केस पागल? भैया, तोरे गोड़ में चोट लगी यार, और इनका कंधा पे लादे हा। अरे ससुर, चोट हमरे लगी है, अपना बुढ़वा से हमरे कंधा पे बैठा है, वो 1 कुंटल खोई के। डॉक्टर बताए बाटे ना, तू अपने कंधा पे जितना ही लोड लेके चलबा, उतना जल्दी तोहार गोड़ ठीक आए। एक काम कर, हमको बैठावा। हाँ? डॉक्टर पागल है ससुर, चला। ठीक होबा ना? नहीं। चला। भैया, तोहार गोड़ ऐसे और टूट जाए अगर इनका लादे रहबा। उहे तो, अगर पैदल चलब लोड लेके ना, हमार घाव जल्दी ठिकाए ना और घाव हो जाए। अगर ये हमरे ऊपर लदी ना, हमारा कमर टूट जाए। अच्छा, अच्छा। बैठे। गजब उल्लू बनाया यार तू, चला। उल्लू ना कहता था, उल्लू बनाए। का करत है बिट्टी? तेल लगावत ही। केस तेल लगावत है? अरे डॉक्टर कहे रहन ना कि तोरे किडनिया में पथरी बाटे, त हाथे में तेल लगउबू ठीक आई जाए। पागलो नहीं ते, किडनी में पथरी बा, हाथवा में तेल लगाए ठीक आई जाए? तब? तब तोहार दिमाग एकदम खराब होइए बाटे। ओकर दवाई कराए जात कि तो ऑपरेशन कराए ठीक आत है। चलो ठीक बा। हम कहत रहे ना, दिवाली आ गयो बाटे, घर के साफ सफाई कर दे तू, ओकर पुट्टी पलस्तर मरवाई दे। का माई झूठे दिवाली की सफाई करबू, जैसे घर गंधात है ना गंधाए द, झूठे पेंट प्लास्टर चढ़वाबू, पैसा खर्चा करबू, दिवाली त हर साल आवत है। चला ठीक बाटे, न कराउब, तोहरा ही कहा सही। हाँ, हे माई सुनता हूँ। हाँ। दिवाली आई गई, हमका नवा नवा तीन चार सेट कपड़ा दिवाई दे। दिवाली आई गई, तीन चार सेट नवा नवा कपड़ा दिवाई दे। का करबू तू कपड़ा? जौन पुरान कपड़ा बा उहे तुहो पहिन लो। हम का करब कपड़ा? जौन देबू का फेंक देब लइ जाब नारी में। हाँ, फेंक देब नारी में। घर दुआर साफ करे के कहत हई तो हमें पैसा लागे, तोहरे कपड़ा में पैसा ना लागे? हाँ, तो हमरे कपड़ा में 2-4-10 लाख के कपड़ा आए। अरे चाहे जितना का आवे, पैसा तो लागे। पापा से तो बम्बई से मंगवाई लेबू अपना बरे निक निक साड़ी, बुढ़ाई गए हो लेकिन जवान होई के घूमबू, और बिटिया बरे कपड़ा मंगौबू ना, ना तो हमका देवबे करबू। हाँ, तू तो वैसे घूमत हो बिना कपड़ा पहिने, महतारी से बाजत हो, ये सहूर सिखत हो है। सहूर सिखत हो। चला ठीक आए, तोरे लगे ना बैठब बेकार है, जहाँ बैठब ना हुईं पंचायत करब चालू कर देबू। हाँ, हाँ, मैं पंचायत करी थे। खाली खाए के घूमे कहि दे बस, तेल लगावत यहाँ हाथे में, मत मारी बेन कर। बिटिया कहे कुल साफ सूफ कइ ना आवे, तो बिटिया हमार कौनो काम लाए ना आई बाटिन। अब हमही कुल साफ करे परे। एक काम करत है, धीरे धीरे ना कुल एक साफ कइ डारब। अरे मोरी माई रे, करे तुन्हन कवन है? चहियो पिए में नहन आफत मचाए हैं। उठ जल्दी उठ, उतर, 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 उतर। अम्मा। अरे राम राम। हे भैया, तू सबे के हाथ गया, काहे रोवत हा? हम सब बिहार से आई है। तू सबे बिहार से आई है? हाँ। अरे हियाँ का करे आई हो उतना दूरी से? अब बिहार में बहुत जोर बाढ़ आए रही, हमार पूरा परिवार बह गया। तोहार पूरा परिवार बह गया, तू दू जने कैसे बच गया? हमरे से के पौड़े आवत रहा, पौड़े। अच्छा, पौड़े आवत रहा। हाँ। हाँ। भैया, बड़ा दुखद घटना बाटे। रुका, खाए पिए कुछ तोहका से मंगाई देत ही ने। हमरे माई, हमरे बाबू सब बह गए ना। सब बह गए? हमरे दुई मेहरारू रहे, वो बह गए। दुई मेहरारू रहीन? हाँ, दुई बियाह के रहे। अरे राम रे राम, तीसरा करे के प्लान बा कि नाहीं? हमरे मम्मी पापा बह गए, ओकर दुख नाहीं ने, जौन मेहरारू हमार बह गई, बहुत ज्यादा दुख बा। हे भगवान हो, तोहरी इसने मेहर गुलामा हम मनई नाहीं देखे, माई बाप के नाहीं दुख बा, मेहरारू के ज्यादा दुख बाटे। लड़के उड़के रहन कि नाहीं रहन? 12 रहन, पूरे 12 ठे। करे, लड़के लोग नाहीं मोहि लागत तोहरे। अच्छा, खाना वाना मंगाई दे, तू से रोवत जिन जा। 1 साल से कुछ नाहीं खाए। 1 साल से नाहीं खाए हा त कैसे जियत हा बेटवा? पानी पी के। ओहो, अरे राम रे राम। तब भाई एकदम कुल कपड़ा उपड़ा तोहार से फाड़ के, तू सबे रोवा जिन, टेंशन जिन ला, हम बोलावत है अपने बिटिया के, खाए बे तो कुछ मंगाई देत ही। देखत ना हो, हड्डी हड्डी देखात बा, कुपोषण होई के बा। हमका तो मोटान लागत है। दुबराई गे। इनके तीन ठे एलसीडी भे बेटे पेटे में। आहा। ए बिट्टी। पहले ना 1.5 कुंटल के रहे, अब 80 किलो के रह गए। अरे भले बाटा रच के फोरत रहबा। अरे रोवा जिन भैया बा, हम रोवै लागब। हे बेटवा जिन रोवा, तू सब जिन रोवा। ए भगवान उठाए ले। ए रोए ना तो बिहार में बढ़िया ही आ रे। ए बिट्टी। अब भूखिया के मारा जिगरा ना निकरत बा, मर जाए, हमार कष्ट दूर हो जाए। अरे भगवान तोका से बचाए हैं तो कौनो उम्मीद से बचाए हैं, तू सभे कौनो निक काम करत जाब, पुण्य वाला। भगवान। का, हाँ। हे बिट्टी हो, एन्हन बिहार से आई हन ना, बिहार में बाढ़ आए रहा, एकर महतारी बाप कुल बहि गए, एन्हन दुनो मिले बच गए हैं, कुछ खाए पिए के लेता तू। अच्छा रुको, लइके आवत ही, भीख दे देत ही ना। हाँ, हाँ, लइयो, दे दे। गोड़वा में देखत हूँ, चोट लग गई। कैसे डोलत हा तू? डोलत नाही, एकरे कंधा पे लटके आइत, कतौ जाए के होता ना, ये हमका उठावत है। साँड़ अस बाटा बेचारा, तोहका कैसे ढोवत बा, उहे जानत होए। कभी कभी हमहू एकर ढोइत है। अच्छा, अच्छा। हे माई, रुक, हम गेहूं चाउर ए, हमसे भिखारी न होई, ठीक है, गेहूं चाउर लेबै। तो तब का लेबा? हमसे ना काम के बदले कुछ लेब खाए के पैसे, हमका से काम चाही। अरे। माई हे, घरवा के साफ सफाई करवावे का है, पोतैया करवावे का है ना, तो इन्हने से करवाए काहे ना लेते? अरे, तू तो एक दुई दिन के काम है, इन्हन काम मांगत है, ये फैक्ट्री थोड़ी बा, महीने भर काम करी, इन्हन के पगार हम देबै। अरे, तो जै दिन अपने हियाँ काम रहे, तै दिन के इन्हन के जोड़ जाड़ के पैसा दे। तू सब हमका से आज काम देते, भैया हमसे काम करता हूँ और हेर लेब। अच्छा। हाँ। चला, ठीक बा, बात सही कहत हा। हमरे घरे में कुल जितना कचरा बाटे, साफ सफाई करे, वो कुल कई डावत जा। तू टेंशन जिन ला, तोहार घर एकदम ना साफ सफाई के चमकाई देब, ओका हम जीभी से चाट लेब। एकदम पूरा ना फर्श वर्श ना एकदम चमकाई देब। ठीक है। हाँ, तोहका ना काम जौन करबा, करबे करबा, ऊपर से खाना पीना रहना तोहर सबके, जै दिन के हियाँ काम रहे, तै दिन फ्री। तोहूँ साफ कर देब, कहाँ देखत है तोहूँ गन्हात हो। अब हाँ, ज्यादा बोलबा ना, अगर हफ्ता मारब निपुर जाबा। कपड़ा बड़ा गन्हात हो ना, वो साफ कर देब, हमारी का तोहरी तरह मलिच्छ थोड़ी ना है, फटहा कपड़ा पहिने है। अरे मने कहा तो जौन कपड़ा तहार सबके गंदा होए, ओका साफ कर देबै। अच्छा, ई बात बा। जौने में गहना रखे हो, सबसे पहले वही साफ करे। हाँ? हाँ। का के, हाँ? अरे, जौन में धूर गर्दा लाग होए, ओका सबसे पहले साफ करब। नाही, हमरे के गहना ना है, हम सब ना गहना ना है पहिने, तू सब आर्टिफिशियल पहिनी थी। हम उससे बड़ा भिखारी है। हाँ, हाँ। भिखारी, भिखारी होई तो तोका अपने घरे काम देइत, हाँ? अम्मा हो। हाँ। और दीदी हो, लेट ना करा, काहे से हमका लागत ना मार सके ना, अब प्राण फेंक दे। हे बिट्टी, ले जे का अंगना दिखाई दे, पूरा रूम दिखाई दे, साफ सूफ कर हाँ, जल्दी से कुछ साफ के बाद खिया पिया दे हो। हाँ, ठीक बा, जा, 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 उठा। चला। इनका तू अपने ऊपर उठा ले तू ना। अरे भैया, जब इनका हम उठा के ले चलब, ते काम कैसे करी? मतलब इनका कोरा ले रहा तब काम करी? नाही, एक जगह बैठ के और फूक फूक साफ कर देही। फूक फूक के? हम जवन है ने, छोटा मोटा चीज, बर्तन उर्तन साफ करी था, अलमारी उलमारी, पेटी ओटी, और ई जवन है ने, घर दुआर जाला वाला मारत है। चल। काहे सीधा तहार अलमारी और पेटिन पे नजर गई, एक काम करा ना। काहे से हम चल ना पाए थे ना। अच्छा, हाँ। चलो ठीक है, काम हे देखो, भैया, हमार गोड़वा पकड़े रह तू। जा, जा, जा। अरे ससुर, मुड़ो उठौआ। चला। हे भगवान, कहाँ के विपत हमरे। अरे सार बहुत गरू बाटे। अरे एक भैया हो। टाठी खाबा जब। उठ, उठ जा। उठा ले तू रच्ची बिट्टी, तू आई है। चलो। हे भगवान, उठा लेता। भैया, ई इतना भैंसा से है, कैसन एकर वजन तू संभारत है? का बताई बहिनी, मजबूरी है। अरे, ऐसन कौन मजबूरी है? इनका कहूँ ना जे फेंक फाँक दा। अरे, ये अपन भाई है। अच्छा, सगैया? हाँ। चल भाई, जल्दी ले चला, नहीं तो हमार हाथ टूट जाए। अरे मैया, अरे मैया, आराम से ना धइ पावत हाथ गया यार, मरबा पिछवाड़ा छोड़ा टूट जाए। अब प्लास्टर लग जाए। कहो भैया, हाँ। तोरे बिहार में बाढ़ आ गइल हन, हाँ। खाए पिए कुछ मिलत ना रहा, तो तू कैसे इतना भैंसिया से मोटाई गया, इतना भारी हो गया? पानी पी के। पानी पी के इतना मोटाई गया तू? हाँ, एक एक ड्राम पानी पिए थे। एक एक ड्राम? हाँ। इतना डायलॉग जिन मारे, एक एक ड्राम पानी क्यों ना पी पाए? सही में पी ले जाते हैं, चीनी डाल के। गोरू पी ना पाते, ते कैसे पी लेंगे? हाथी हैं। अच्छा, हे सुना भैया, हाँ। अब तो कहीं छोड़ दे, जाएगी अपन काम पे जुट जा, जा। एक काम करा, एक झाड़ू और एक ना बड़ा बोरा दे दे। बोरा का होए? अरे जौन कचड़वा कुल निकले, कितना भरब? अच्छा, ठीक, हम लेके आवत हैं। और सुना, अब पूरा रूम के चाबी। पूरा रूम के चाबी? हाँ, और साथे में एक सरिया। ई सरिया का होए भैया? पेटी और ताला तोड़। अरे, कहा थे जौन मोर्चा लाग रहे ना, वही मार मार झारा। नाही, तू सरिया रहा दे, ठीक है? हम तोहका रूम में चाबी देता है और तोहका बोरा और झाड़ू देता है। हाँ, ठीक, लेके आवा। हाँ। जल्दी लेके आवा। अरे, एडवांस दिमाग ना लगावा, ठीक बा, मैं जान जाऊ लड़की। I am sorry, गलती हो जाई। हाँ, ऐसन नाटक करा जाई, शक ना हो रच्चऊ। घरा देखा बड़वार लागत बाटे, माल खूब मिले। हाँ, हाँ, हाँ। ले, बोरा तू। बोरवा ठीक है, फाट और तराइबे। अरे, तोको कचड़ा भरे से मतलब है कि मैं सोना चांदी भरबा? नाही, जैसे कुछ माल मटेरियल गिर सकत है ना। ला, तू चाबी। एक ई बतावा, कौन तोहरे मम्मी के रूम है? कौन हमरे मम्मी के रूम है? हाँ, ये घर के मालकिन यही ना। हाँ, तो काहे हमरे मम्मी के रूम पूछत हा तू? अरे, पूरे सोना चुप। तू जा बेटी, तू जा दीदी जा। सुना, सुना, हमार बतिया सुना। हाँ। कुल रूम के ताला खोल के, हाँ। खूब बढ़िया सफाई कइ ना आया। हाँ। ओकरे बाद में तोहका पेंट करे के है। तू टेंशन जिन ला, अगर जौने रूम के ताला न खुले ना, ओकम से ताला तोड़ के सफाई बढ़िया से करब, टेंशन ना ला। ताला ना तोड़े का है भैया, इतना महंगा ताला आवत है। कैसे सफाइया करब? उ रूम में छोड़ देहा तू। ठीक है। और सुना, हाँ। हम सब जाता ही बाजारे दिवाली शॉपिंग करे बरे। आउब जब तक, तब तक पूरी सफाई कइ ना आया। ठीक है, ठीक है, हम सब एकदम अच्छे से कर देब, बहुत टाइम है ना। हाँ, हाँ। हाँ, ठीक, ठीक है। जा, केहू घर में जिन आवा डिस्टर्ब कराई। बहुत टाइम है, अच्छे सफाई पूरा मारा एकदम कइ दे। और का, घरे के एक एक सामान लूट लेवा जाए। बोरा फाट न जाता, गिरे ना अगर गहना ना रहे तो। हाँ। ए, या। का भाई? ससुर छतप कहाँ जाता? ओए कौन माल बा? अरे जात बाटी देखे, जब लूट लेब सामानो कोनी भागब। हाँ, हाँ, बहुत बढ़िया, एक नंबर, शाबाश, जियो शेरा जियो। हाँ। जा देख ले, का उठे, कौने कूद के भागे के बा। और बाहर देख ले, घर उतना पिछवारे। हाँ, ठीक है। हाँ। चाबी पकड़ा, तब तक सफाई करत रहा, आवत ही। हाँ, तू जा, जा, देख का। कौनो आवत नहीं है। आज लागत बा लंबा हाथ लगा बा। एमन ससुर कुछ दिखाते नहीं बा। अब कोई कहे हम देखी। का हो? निकरा। ज्यादा दिमाग जिन लगावा। इन्हन घरे में कुछ नाई बाटे। अब है तो कम एक हाथ मारे होइत, हम सोचे दूसर केहू आई। हाँ, त इन्हन घरे में कुछ नाई बाटे। तब कहाँ बा? अरे जौने में बा ना, ओकर चाबिये ना दिन बाटे। लड़की के बहुत चालाक बा। चला देखावा, ताला तोड़ देई। चला। आवा। आवा। यही घरा है जौने में कुल सामानवा बाटे। तोड़, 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 मार जल्दी, जल्दी मार। जल्दी मार। बस, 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 बस। टूट गया, टूट गया। आओ, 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 आओ। अरे रे, मन पेटी ओटी बा, बहुत माल बा। हाँ, तो पूरा पेटी तोड़ दे क्या? जल्दी आओ। खोल, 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 जल्दी खोल। अरे सरवा, गहनवा तो ऊपर ही बा, लकिटवा सोनवा वाला। अरे तोहका त हम पहिले न कहत रहे, हाँ। ई घरे में माल बाटे। कैसे जान लेथे रे तैं? अरे पूरा दिमाग लगाई थे, आइडिया। अब तोरे अंदर बहुत एक्सपीरियंस है। और का? हम तो समझे न पाए, हम तो अन्ना से बाहर ये भटकत रहे। आज तक पूरे मिलाए के 70 घरे में चोरी करे बाटे। जल्दी भर, बकवास ना करते, भर, ते भर यार, भर, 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 भर जल्दी, जल्दी भर। अरे जाके बनारस में बन जाबै सोखा, गोरिया दिहली गजोधर के धोखा। सामने पागल है यहाँ का? का बा? यहाँ ऑर्केस्ट्रा होत बाटे, नौटंकी होत बा, जौन ढोल बजाता, अब सब आ जाई ही। ढोलवा देखे ना, सोचे थोड़ा मनोरंजन ले ले। हाँ, तो बजावा जिन, अब तुहिन सब बजाई दे ही। ए, बड़का भारू। भर खोला। जल्दी, जल्दी। होइ गया? अब कौनो बढ़िया चीज ना दिखात बा। अरे रहा ससुर, भागा आप। ए, सड़िए भर ले। सड़िए केका देबा, हाँ? केका देबा? अपनी गर्लफ्रेंड के। अरे ससुर ने भी भर दे, भर दे भाई, ये दे। चल, चल, चल जाई। ढोलो भर ले। नौटंकी खोलबा का? नहीं, चल, चल, चल। चला, जल्दी निकला। उठा नहीं पाते का? बहुत वजन ससुर, उठवा। चल, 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 चल। अरे रुक जा, कपड़ा फंस गई बा। चल, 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 चल। चला, का लखा था 3 घंटा? अब है के आवाज तो लेबा। ए, रुको, रुको, रुको। किचन में दिखात गैस बर्तन उर्तन ना। चला, चाय बने के पी ले, ओकर बाद तब चल जाए आराम से। बराते आई बेटा, जौन चाय पकौड़ी खाबा, ससुर ने अगर चाय बनवे लगबो ना, पकड़ाई जाबा। हमरे ना चाय का मन लागबा। देखा, छोटा के चक्कर में बड़ा सामान जिन खोवा, चाय रहत बाद में पिया। सही कहता, रुका, एक मिनट, एक मिनट। अरे सरवा कहाँ चला गए रे, बड़ा वजन बा। चल, अब चला, अब चला। अब सारे पंखा का होए, पंखा का होए? हवा नहीं लेबा? अरे ससुर ने, ए ठंडी आवत बाटे, ए ठंडी में हवा लेबा? हाँ, तो ठंडी के बाद गर्मी तो आए। अरे सब पंखा रख, पंखा रख। नहीं, चला, हम ले ले, हम ले चल बस। चला ठीक बा, अब पकड़ाब ना तो इनके मारब हम। हम एकले कूद लेब ना, चला। आवा। हाँ, चला, चला। आओ, बैठा। अरे, त का हियाँ बैठत बाटा यार? एक घरे में लूटे ही ने, यहीं लागे हम सफाई कई देई। अरे, तो जेकरे घरे लूट के आवत है ना, अगर पकड़ ले ना, बहुत मारे। अरे, तू टेंशन ना ला, बस 5 मिनट काम है, 5 मिनट में ना यहाँ साफ कर देब, ठीक है? हाँ, करा, 5 मिनट में देखत ही हम। हमें तो लूट लिया, ओ हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने। अब देखा भैया, हाँ। हियाँ गायकी ओकी नाई होत बाटे, चुप मार के अपन काम करा बस। का हियाँ चोरी करता है, का करे डराता है? अरे डर लागत है अंदर समय। अब केहू बा भैया घरे में? अगर केहू हो जल्दी आवत हो। आवा जल्दी से। आ गई। अरे भैया, तू हमरे घरे कैसे आए? भीख मांगत है का? अब भिखारी दिखाता ही। हाँ, भिखारी दिखाते यहाँ। अब भिखारी यही? हाँ। हम तो यही ने दिवाली सफाई करे वाले। अच्छा, तू दिवाली की सफाई करता है? हाँ, अगर तोरे घरे में गंदगी होई और कौनो बात होई, सफाई करवाए ले, हम सब बहुत बढ़िया सफाई करीत है। तोरे दिमाग है ही ना, ने तोरे चोट लगी रही गोड़े में, कंधा पे इनका लादे रहा है। अरे हम बताए तब उतारा है। वो गलती से हो गया, लेकिन सफाई बहुत बढ़िया करीत है। अच्छा, हमें पता ना सफाई उफाई कराएगा कि नहीं, लेकिन फिर मम्मी बुला देते हैं। हे मम्मी, यहाँ आओ तो। का है बिट्टी, का भा? देखा। चाची प्रणाम। भैया खुश रहा। कहा थे हम सब ना बिहार से आए ही, दिवाली की सफाई करी थे, अगर आपके घर में गंदगी उंदगी होई ने तो सफाई करवाई ले। चाची देखा, हम साफ साफ बतावत बाटी, हम सब यही चोर, सफाई के बहाना घर में चोरी के ली थे। का कहा? चाची जानता हूँ, एकर कहे के मतलब ही बहुत बढ़िया सफाई करत है, इन्हें अमेरिका से सीख के आई बा। अच्छा। सफाई कैसे करी जात है। अच्छा। जेकरे घरे में हमसे सफाई कर देत ना, ओकरे बाद वही घरे वाले रोवे लागत हन। का कहत है? खुश हो जात हन। मतलब खुश हो जाते हैं। अच्छा, अच्छा। अगर हम दिवाली की सफाई तोरे घरे में कर देब ना, तो दिवाली तोहार बहुत बढ़िया रंगीन मने एकदम। अच्छा, अच्छा। हाँ। लेकिन बात ई भैया ना, बहुत बड़ा हमार कमरवा नहीं आइबे, साफ सफाई करे ले आइब ना आइबे। वैसे आपके घरे में ना गंदगी बहुत दिखाता है। जा, दे गंदगी हमसे साफ कर ले। हम सब ना कुल साफ सूफ कर देब। अरे भैया, हमसे गरीब आदमी, हमसे खुदे कर ले, हमरे से पास पैसा कौड़ी है नहीं, छोट के घरे में का साफ सफाई कराई? अरे तो का हम सब अंबानी के बेटवा ही का, करोड़पति है का? हमहू से गरीब है, हमहू से अगर रोजगार दे दे, हमरो से जिंदगी चले। भैया रहे, हमरे घर में साफ सफाई करे रहे जा। चाची एक बात बतावा, ये गाँव में केहू के जल्दी में बियाह त नाहीं परा है? काहे भैया? अरे ओकरे घरे में ज्यादा सोना चांदी हो ना, चोरी करे में मजा। काऊ कहा है? बिट्टी जानता हूँ, ई थोड़ा पगले टाइप के दिमागवा कम काम करत, जानता हूँ, उल्टा सीधा। फालतू बोली ना, बेधक कचर देबई अब ही। वहाँ ही मारा जाई है ये बहुत तेज। चाची जाए दे। हे, हाँ। चल, चल, चल। जा, जा, जा। जा, जा। ना करबू सफाई ने? नाही, नाही। भैया, थोड़ा बच कर रहा। इनका लेके चलता है ना, कतौ कुटाई जब हमरे गाँव, हमरे गाँव मने वो थरामा है। हाँ। यह बताई दे, अब साथे तू हूँ कूटा जाबा। हाँ। नाही, हम सब अब चला जा बिहार वापस। ठीक है, चला जा, जा, इज्जत ही भाग, चला जी तू सहे। चला, चला। ठीक है, नमस्ते। खुश रहा भैया, खुश रहा। नमस्ते, नमस्ते करते हैं, जैसे पानी वानी पी के जाई। अब कपड़ा खरीद दे, खुश बाटू ना? हाँ, खुश बाटू। हाँ, अब रिकिम रिकिम के पहिना। ठीक बाटे। मुँह फुलाए रहू एत्तत के। हाँ, तो फुलाई ना, कपड़ा ना देबू तो फुलाउब ना मुँह। हम कहत हई, ओनहन सुबेरवा से लगा हन कामे में, तनी जाए के ओनहन के देख ला, भुखान होइहैं, कुछ खाए पिए के दई दे। ठीक बाटे। हाँ, देख ला, अच्छे से काम करे हैं कि नाई करे हैं। भैया, हे भैया, तू सब काम वाम रोक दे, जा, जा, एक काम करे, चला खाना पीना खाई ले। भैया? अरे मोरे माई रे, इन्हन नदी के आड़न कहाँ चला गए? ई पेटी उटी कुल तोड़ ताड़ के लूट फूक रहे हैं। अरे मोरे माई रे, माई! अरे मोरे माई रे, अरे मोरे माई, हे माई, हे, गजब होइ गवा। का भा? अपने घर में चोरी होइ गई, तोर बस का लूट फूक के ना, लेकिन सब भाग लेन, जोन आ रहे साफ सफाई करे वाले ना, एक्कौ ना आई है घरे में। अरे मोरे माई, ई का होइ रे? जल्दी आवा। आओ माई, आओ, जल्दी आओ माई। ये क्या देखा माई, तोहार पेटिया खोल के लूट लेन कुल। अरे मोरे माई रे माई, हमार जितना कुल गहनवा रहा, कुल लूट ले गए। ये पुरान धुरान कपड़ा बचा बा। माई, कुल तोहरे नाते भा, कुल तोहरे नाते भा। हम काउ करे हैं? तोहका कहत रहे ना कि घर दुआर साफ कइ दे, अब उन्हें नाई करू है, और उन्हन मनइयो को हम नाई रखत रहे, तू इन कहू कि माई रख लेना, साफ सफाई अच्छे से कइ देइहैं, कइ देहन ना कुल साफ सफाई, लूट के लेके चला गए। हाँ, तो हमरे काहे करबू, हम कहब चल माई नारम कुछ जाबू तो। ये साल की दिवाली एकदम काली होइ गया। कितना खुशी हम सोचे रहे कि हम एका करबई, ओका करबई। माई कपड़ा लइया, ये जा पहिर के खूब दिवाली मनावा। अब कौन दिवाली मनाओ, घर में सब चोरी फोरी होइ गवा। जानो कि नाई, हे माई। हाँ। एक ही घर देखत है और चल घर देख ले, उन्होंने कौनो लूट न फूक रहे होए। कुली ताला तोड़े हन का? कुल के हम चाबी दई दे रहे हैं। अरे नास कइ दू, तू नास कइ दू, बिटिया ना कुलच्छनी हो। चल देखा जल्दी।